लाला वहीं बा है। हाँ। जाता बिट्टी के लियाई, ऐसे तो चल जाता ही घूमे। यार, तो गजब घूमे के हरदम वो बनाए रहा तू। ना घूमे तो भैया, ठीक बाटे है, लेकिन बिट्टी के लियाई आवे कहा हाँ, जा लियाई के आवे। चल जाए घूमे। यहाँ जानत हऊ, हमार गाँव बड़ा निक है। का करे तोहर गाँव? सुनत हऊ चारों ओर हल्ला? हाँ, सुनत है, लेकिन चारों ओर होत, हमारी ओर थोड़ी होए। यहाँ देखत हऊ जवन है, कितना सारे जवन है, सढ़ुआइन के नाम पे जवन है, ले ले लगे भागे। अरे, हम संगे रहबै, संगे संगे रहब। एकर जिम्मेदारी तब तोहे के बा। हाँ, हम जिम्मेदारी कर ले। चला ठीक बा, तब एक काम करा, पानी वानी भरा, नहाए वहाए लेई, चला, ठीक खाए लेई, तब फिर जाई। चला, ठीक है। चला, तोहे घुमाए लियाई भाई, तोहार घूमे के मन बते। कहो हे, तई आवा। देखा, वही पैंटो में पैसे बा, लेता होता। ला, हला पैसे। 300 बाई। दिमाग से गिन ले। और 1 किलो मीठा ले जाया। ना? मिठाइया भाई सढ़ुआनी हाँ, 1 किलो मीठा ले जा। हाँ, बात और जौन बचे, तवन लिया के ईमानदारी से दे दिया। भुलाया जिन। अरे, हमरा कुछ खर्चा बर्चा चाहे हमहू के। हाँ, ले लिए जौन बचे, ईमानदारी से लिया के दे दी है। चला, ठीक बा। हाँ। जात है। मेहरारू कहा करे के परे। है देखा, मेहरारू कहा कर है पर ये जवन है। अब धई है, देखा जवन हो, इतनी महंग मिठाई सिठाई खरीदे है, सढ़ुआइन हमार पसंद है क्या है? चल, धई देख के देखात ना आवे। बाटिन त बूढ़ है। पालागी माँ। खुश रहा भैया। और बतावा? ठीक बा कुल। हाँ। कैसे चला बहुत दिनक बाद? यह जवन है, कोई पठाइन है। कहाँ जाता बिट्टी के लियाई अउते? और तनिके हमहू से चलित घूमे टहरे। हाँ। यही राती घर दुआर देखतीन। हमहू कहे चला कौनो बात ना, ने शायद बैठक बाटे है। हाँ, हाँ। चला घूम टहर आवा जाए भाई। ठीक बा। हाँ। तो वही कहत रहे, बिदा कइ दे तू तो लिया जाए। चला बिदा कइ देब, काहे ना बिदा करब। हाँ, शायद कौन काम बटबई है। ए दुलहिन, दुलहिन तोहर जीजा आई हैं, ले जाओ पानी ओनी। चली देखी जीजा आलन काम में बुलाइन है। हाँ, जीजा त आइ गए, चली तनी मिल ली। जीजा नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और बतावा जीजा। और कुल हाल चाल ठीक है भैया। अरे जीजा, आज ना हम कौआ उड़त रहा हमरे पेड़वा पे, हम समझत रहे कि हमार जीजा यहीं का, जना तू आऊ गए सच में। अरे तोहार दीदी भेजे यहीं। अच्छा, अच्छा। कहाँ जा बिट्टी के लियाई आवा। हाँ। तो हम कहे अच्छा जात है लियाई आओ। हाँ, हाँ। तो कहाँ जो ना जा लियाई आवा, तब हम सब चल जाए घूमे टहरे। हाँ, हाँ। तो तनी यहीं ते घर दुआर देखी ते। अरे जीजा, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया, जौन तू, तोहरे मुँह में शक्कर के घी फूटे जाने। अब चलो हमें लियाई जल्दी से। ठीक, तैयार हो, कपड़ा उपड़ा पहिरे। ठीक, हम तैयार होते हैं। जीजा, ठीक बा? एकदम झक्कास सढ़ुआइन। का जीजा? हाँ? ठीक बाटी ना? अरे, खूब ठीक लागत हो। ठीक बा, अच्छा, तनी अम्मा से मिलिए, तब चला जाए ना? मिल ले जल्दी। ठीक। अम्मा, हाँ। जात है, कुछ पैसा वैसा देबू? आय, पैसा ऐसे ना लिहे हऊ तू? कहाँ पैसा बा हमरे लगे? ठीक बा अम्मा, अच्छा हम जात है ना। जा, 10 दिन में चली जाओ, पहुँचाए दिहे 10 दिन में। बस अम्मा इंतजार करो, हम आ जाब की। चला ठीक है। चला जीजा अब। हाँ, चला। चल। अड़ोसी पड़ोसी बाँट दो, खाइ लो। अब जात है उहाँ मिठाई लेके जा दूसर ने। हे जीजा, हला हे पैसा जौन अम्मा देहिन ले रहा। चला, चला, ठीक है। हाँ, चला। खाबू? अरे जीजा, हमार मन करत रहा बहुत छोला खाए के। चला, तोहे खियाई दे, छोला खियाई दे। ठीक बाटे। अमिट्टी खियाई दे। ठीक, ठीक जीजा। और जवन खाए के मन कहे तो हम बताऊ। ठीक बा जीजा, दिल खोल के कहब तू खियाया। ठीक बाटे। हे जीजा, हाँ? गोड़वा बहुत पिरा लागत, काहे ना बैठा के लिया के चला? ये देखा। हाँ। देखा था वो ये टूटा बा। हाँ। और कैसे बैठाई तोहे वहाँ कतौ गिर परा लग गिर जाए। अरे पागल है जीजा, हे आगमा बैठा के लिया के चला ना। अरे अगवा बैठाई ले जा, ना जानत हो डंडवा टूट जाए तब। अरे जीजा। डंडवा कमजोर बा। हाँ। हाँ। तो एक दइया बैठा ला ना, टूट जाई। ना जानत हो, ये तोहार दीदी ही कभो कभो बैठे थी। अच्छा। अगर वो जवन है तो टूट जाए, हाँ। वो देखी तो कहीं बतावे, डंडवा कैसे तोड़ना है। सही कहा था जीजा। यहाँ बैठा ला, कौनो दीदी देखत हैं। चला ठीक बा, ना तो मानत हो तो आवा, ठीक बा जीजा, आवत ही हम। बैठ। चला। अरे तो बहुत मजा आवत है जीजा, लेकिन। हाँ, मजा आवत है। तहार डंडवा बहुत तेज गड़त बा हो। अरे डंडवा गड़त है, हो। मार गड़त है। काहे नहीं गमछा लगा ले होता? अरे, हमारे गमछा लगा दे, गमछा लगा दे। अरे जीजा ना गन्हाई हो, दर्दिया तो होत हो लेकिन हमरे इतना। अरे हाँ जीजा, चला अच्छा ठीक बाटे। आवा। चला जीजा, कहो जीजा, जल्दी जान ला कि पहुँचा जिन हम घरे। अरे, अब तो जल्दी जाए। हाँ, हम बहुत दिन के बाद आवत ही, हम रहबे मजे दिन। का जीजा? दीदी हन घर है ना? अरे, तोहार दीदी जा देखत हऊ, कब से अगोरत है। अरे हाँ, अरे दीदी। जीजा कुल बदली बदला देखात बा हो, पता नहीं, हाँ। कितना होई गया। अरे, ढेर दिन के आवत हऊ, का हो? अरे, आ गयो। हाँ। ले, आइटम लेके आई गए। आइटम है? और का है? हमार बहिन है। अरे, तोहार बहिन है इनमें। दीदी बड़ा बदला बदला देखात बा हो। हाँ। तो देखा, इदिया आ रहे हैं, कैसन रहा घर दुआरी है, कैसन बदल गया। अरे, ढेर दिन पे आवत हऊ। तो जीजा। बदला बदला लग भाई। हाँ। तो देखा थी बकरिया मजक बियाई के बच्चा देहे बाटे, हाँ। पाँच छह ठे। अरे, वो लोग छवे महीने में बिया थे, तो का जवन आए, साल भरे में आऊ है। सही बात जीजा। जाई हम पानी लेता ही। हाँ दीदी, जा तू पानी ले आवा। पानी वानी लिया, बेचारा पियासी हो। घरे का आज नहीं खाए रही तब ना आए। ना जीजा, खाए रहे, सबरो अम्मा बना रही खाना, खाए रहे। और जीजा बतावा हाल चाल? और हाल चाल कुल ठीक ही गया है। एक बात बा, देखा आए ते हू, लेकिन बहुत बच बचाए के रहू। यही जाते कि हमसे तो मान ले बच जाबू, हाँ, हाँ। बच जाबू, कोनो बात नहीं, लेकिन गाँव हमार बड़ा खराब है, गाँव वाले से बच के। नहीं? अरे सच का। अच्छा। हाँ। अरे जीजा, तू ओकर टेंशन नहीं ले, हाँ। हम समझ के रह लेबे। ठीक है। हाँ। जीजा का जान पइहैं, उनहु बाटन ना गहन परदेस, ठंडी इतना पड़त बा, यहीं के लवंडन साथे कुल ठंडी बिता ले। आ जीजा के तो वैसे डंडा कमजोर हुआ का, रस्ता ना बैठातन त का बितइहैं हमरे साथे। ए, सरवन कुछ बोल ना, अरे नाही जीजा, कुछ ना कहे, कुछ ना कहे। ए, वही कुछ सुना। ना, ई बस वैसे ही खाली हाल चाल उहे सोचत रहे का दीदी अब आइन ना पानी लेके, अब पियास लगा बाटे। ना, चली जा घर ही में। ठीक बा जीजा, अच्छा जाई तब? जा। जाती। ए, कहाँ गऊ हो? एक लोटा पानी लिया बते। अरे का भैया दयाराम बाटा हो? हाँ दादा, आवा। और बतावा? और ठीक बा। बोआई जोताई? हाँ, हाँ दादा, बोआई जोताई होई गई। अच्छा, अच्छा, अब कुछ भरत ना होबे? नहीं, अबे भराई नहीं गई। हाँ, बस बोआई पछाड़ रही। हाँ, ऐसा पछाड़ होई बोआई। ये मौसमवा गड़बड़ान गे। हाँ, मौसम गड़बड़ाई गए, एक नाते सभाई पसरी भाई। हाँ। छेड़िया क बियाने? हाँ दादा, एक ठे बियान है। ए दादा, का बनने लखा अरे बचवा, हे देखत रहे के है? अरे वो हमार सढ़ुआइन है। अच्छा, अच्छा, तब कभौ देखे ना रहे, तब हम देखत रहे कौन मेहरारू नहीं, मेहरारू तोहरे आँखी कतौ देखात रही होई। कभौ देखे तो ना रहे। चला ठीक, देख लिहे ने। हाँ, देखे तो। बा। हाँ। देख लिहे ने। हाँ, देख लिहे। लेकिन यही और केहू से बताया उताया जिन। काहे के? जानत है, यही गाँव में इतना छिनरा है सारे, जवन है यही दुआरे मोहरे लगे हैं, जवन है आवाजाही कइ देही। हाँ यार, ई तो सही कहत है। ठीक बा, ठीक बा, हम केहू से बताई। हाँ, बताया जिन। अब हम पागल है, हम केहू से बताई? नहीं दादा, ठीक है, लेकिन एक आखर तोहसे हम बताए। हाँ, हाँ, केहू से न बताई भाई। बताया जिन। बड़का सढ़ुआइनी वाला भहन जवन हउवे, जना केहू सढ़ुआइनी नाई बाटे। देखे त बा सार, देखा जात बा, अइसन होई चारा ओर कह दे है त बज्र छिनरा ई खुदे। अब चारा ओर हल्ला करे जरूर, हल्ला करे सरऊ त कुटबो करे। सढ़ुआइनी वाला भहन, कहत हन केहू से बता जिन, हम चूतिया है, बताए केहू से। अरे का भैया, पगलवा नाई बड़बड़ात है। अरे हो दया रमवा है जाने, ओकर सढ़ुआइन एक्खे आई। अच्छा। और हम देख लिहा, जाने? तब? तो कहा केहू से बता जिन, जाने? एमे कौन, अरे हमरे कवन गर्ज परी केहू से बतावे? अरे भैया, हमार का मतलब, का सोने के परी आई बा का? अरे परिये होत, हमसे का मतलब बा? केकर सढ़ुआइन आई, केकर ना आई बे, हैं? हमहू आई देख ले का? अब तोहार जवन मर्जी, कहा जा देख ले। दयाराम है हो? ए दयाराम, दयाराम। हाँ, का दादा। हो, कहाँ बाटे राजू? हम तोहे हेरत है कब से। बैठे, बैठे। बैठी का, तोहरे तो कहाँ की सढ़ुआइन आई है? अरे तो बैठे, सढ़ुआइन आई तो का दादा, तू हो जवन है, एक गोड़ तोहार कबर में लटका, एक केरा छिलका पे। हाँ? अब तू आज बुढ़ाई दाएं चला आया, सढ़ुआइन देख। अरे हम बुढ़ाई है? अबे तू लवंडा लाग है का? अरे बाप रे, ए, तब बुढ़वा कई तमाशा देखा। तब तो गलती है भाई। वो दिखाई देता हमें, हमें तसल्ली हो जात। देखा? अपने सढ़ुआइनिया की। अच्छा, भाग, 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 ये ते, आई है, ये जावत सढ़ुआइनिया, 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 सढ़ुआइनिया। रही त बहुत टाप, देखे लायक रही ओकर सढ़ुआइनिया। कहा है सरवा बता जिन केहू से। बहुत टाप रही। का दादा? का भैया? का बड़बड़ात के जात है? अरे यार हो, दयाराम के सढ़ुआइन आइ जाने। हाँ। बड़ी टाप देखे में, लेकिन कहाँ केहू से बता जिन। हमें का जरूरत पड़ी केहू से बतावे की? का बात करते? जाने? उहे हम देख, वहीं चला के कुछ काम से रहा। एकदम मस्त बा। अरे बात बहुते मस्त भाई। चला भैया, जाने? देखे। तोहू ग्रह का? अरे हम ही देखबे की है। हाँ यार। लेकिन हमसे कहाँ केहू बता जिन, जाने? अच्छा। हाँ, हमसे कहाँ केहू बता जिन, हमें का पड़ी केहू बतावे की। चला, ठीक है। चल तब भैया, चला। का सोचत है? अरे यार, वो बुढ़वा जौन बती बताए से, वही लागे सोचे। अरे वही बती तो हम सोचत रहे, चला देख। चला, चला। चला, चला। हाँ। पहले हम बताओ ना। ता, राजू, तू भाई माल वाल नहीं। लड़किया है। नहीं। नहीं, सुन, सुन, हम बताई। पहले देख लिए, अगर तोहे लायक हो, तू पटा लिए। अगर हमें लायक हो, तू छुए जिन। चला, ठीक बा। ठीक बा ना? अब, अब, अब। अब यार, आ जा, बाटन तंग है यार। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया? और ठीक बा भाई, कैसे बस ऐसे भैया, घूमत टहरत चला, हम कहते चली भैया कोरिए, तो हाल चाल ले, मजे दिन हो रहा ना। हाँ, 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 भैया कोरिए जरूरी रहा है, और काहे से जवन है, ढेर दिन हो रहा है। का खउआ था भाई? खउआ के यार जवन है, देखत है हमार मूड खराब हो जात, का जानी का है सवेरे में से ने। 72 मिले आ चुके हैं। सुने तोहार सढ़ुआइन आई। लागत है कि तहूँ कौनो बताएस का यार? नाही राजू। अब गुस्सा लागत हमरे। भौजी गई हिन घासे ना, भौजी से मिला रहे। हैं। तो भौजी कहाँ जाता, अपने भैया के कह देता, आटा ले जाए चक्की पे। अच्छा। गेहूं, गेहूं। हाँ, हाँ, हाँ। तो चला जाता तो कहाँ तू सुबह रहा हुई घर में बैठा रहा, हमार बहिन आए बा रखावत रहा। अच्छा, तुम्हारे रखावे पे देखे हैं? हाँ। और हम चला जाए चक्की पे? हाँ। हाँ। आटा ना आए ना? हाँ। आटा तो ना आए। हाँ, तो चक्की पे चला जाता तो हम सुबह रखावे लगता है। हाँ। हाँ, चिरई कौआ के घर रखाए है घर? चिरई कौआ ना राजू। वैसे ही लगता है, कहत है जैसे। अच्छा, अच्छा, ठीक बा। हाँ। सुरती अच्छा खिया दे। चूना ना आवे यार, सुरती खिया, सुरती खिया, देख, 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 देख। चुनो घरे ना रखे। भे हो बहानी में ना। बे, हम चतुर जो आ रहे, हड़िए में निकाल के खाए रहे। जानत हैं सारे। अच्छा, जा, लेता बा चुनो वही घर में भरे। अच्छा, ठीक बा, लखा ना, इसे चुनवन ना मिले ना। जा मांग लिए। हैं? जा मांग लिए, जा। मांग लेबे ना? जा मांग लिए। ठीक, अगर जैसे ना देही त हम चिल्लाबे तब। अरे हम कह देबे ना, कह देबे ना? ठीक बा, ठीक बा। जल्दी से लेके आ। अरे राजा, आज चूना। अरे का के है हो? सर भाई? के है हो? तो हम पहचानते ना आई। अरे हम ये गाँव हमार भाई लागत हन दयाराम। अच्छा, अच्छा। अरे सर, आज तू बड़ी निक लागत है। हाँ, तब? तोहार बियाह भवा कि नहीं? नहीं, अबे बियाह तोहार ना भवा। अरे। तब का करबा? हाँ? तब का करबा? बियाह करबू हमसे? नहीं, हम तोहसे बियाह ना करबे। काहे लेते न, बहुत पैसा वाला है यही गाँव, पता बा तोहे, राज करबू राज। अच्छा। सही में हो? नहीं, हम राज ओज ना करे के। हाँ? लागत है हो। हाँ, तब? एक चुम्मा ले दे। अब हाँ, हम चिल्लाए देब, जनता ना आए। भैया से कहे, पता है, परमिशन ले भैया। हाँ, तो पूछा बता। पूछाई? हाँ, पूछवा। ए भैया! हाँ। ए देखा देत नाहीं है। देत हो। ठीक बात है। अरे, बड़ी निक जात है। चलिए, हम पूछे थे जीजा से, तू चुम्मा लेवा बदे भेजे रहा? चलिए तो पूछ। हाँ। हमार भैया कब से गए सरवा, अबे तक आए नहीं। अरे हो, आइए, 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 आइए। का भैया? हाँ। चुनवा लिया है? No, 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 no. चुनवा लिया है? अरे भैया, का बताई, तोहार सरवा इतनी लाजवाब, इतनी मस्त, मने बढ़िया वैसन सरऊ। यार, इतनी मस्त बने। हाँ। कोई देखता ही मान, हम चुनी चुनी कुल भुलाई गए, अमलिये हमार खतम होइ गए। तब? तब का? चूना ना लिया है? रुकता नहीं यार, का रिसियत है? तुम्हारा काम बनवा। ये तोहार सरवा एकदम मस्त, एकदम झक्कास। कहो जीजा। हाँ। इन्हें केथा बदे भेजे रहा तू? चूना बदे। चूना बदे। ए, चूना ना करन देन, तू चुम्मा लेके आन है। अरे सारे। नहीं। हाँ? ये हम, अरे, चूना बदे सरऊ भेजे रहे। चुम्मा लेके, चुम्मा लेके रहे सरऊ। खड़ा रह, खड़ा रह। का हो? हाँ जीजा। ई बतावा। उ गरहा चूना आने, हाँ। तो तोसे का मांगत रहा? उ तो चुम्मा मांगत रहा। और तोहूँ कहत रहा कि दे दे, तो हम दे दे है। तो हम तो चूना बदे कह रहे, चूना दे दे। और तो हमें का पता चूना बदे, उ तो चुम्मा मांगत रहा। तो दे देहू? हाँ, तो तब का, जब तू कहा तब न देहे हम। तो दे देहू, तब तो जब है, हम कह के अच्छा एक काम करे, हाँ। तू, तोहार दीदी आवत है, हाँ। और सवेरे तैयार हो, हम ले चला पहुँचा दे। आज चुम्मा मांगे से चुम्मा दे देहू, बिहान और कुछ मांगे तू ऐसे दे दे। तो हमार तो नाक कट जाए, तो बतावा हम का करब? अब चला तो हम बिहान पहुँचाए देई। ठीक बाटे। हाँ, ठीक है।